हियाँ ससुर का करत हो दिन रात बैठ के? खाली बहलपन करो, तुम्हें कौनो काम धंधा तो है नहीं। है काहे नहीं काम धंधा? तब ऐसी का करत हो? रुपया कमात हो, खेते में काम हो का नहीं कइ जात? हम काम वाम ना करब। और सारे जा खेते में है काम कइ के आओ। हम कहता नहीं करब। मार जाबो भंगारी, बताए दीत है पे। चुप रहा, मैं पेपर पढ़े जो। स्कूल गए रहा कबो? गएन तो है, पछे पढ़े हम। पिता की कहानी। बार बार बाप बोल रहा था लड़के को काम करने के लिए, तो रात में लड़के का खोपड़ी सनका और सरेआम बाप को मारा गोली। दूसर न्यूज, पिता मोबाइल चलाने से रोक रहा था बच्चे को, फिर बच्चे को आया गुस्सा और बाप को उतारा मौत के घाट। खेत में काम करने के लिए बाप बोल रहा था,